तोरे पेटवा में गैस बनी बा। अरे फुफ्फा, हमरे पेटे में गैस ना बनी बा, और ना कबो बने। काहे हमार नाम पदलू है, हम परपराए पा दी थी और कुल गैस निकाल दी थी। रही बात बैठे का, तो हम ऐसे होइगा है, एकदम ऐसे होइगा है फुफ्फा। और जब तक हम पहाड़ी के मारब ना, उनके ढोड़े घोची बनाउब ना, तब तक हम सीधा ना हुआ। यस बात, ई बात, चला सीधा पहाड़िया खिया, सारक चड्ढे में आग लगाए दी थी। मलकिन, घर में जतना फरुआ, कुदारी, डंडा, गोजी, लाठी, भाला, बरछी, यहाँ तक कि तोहार साया, हमार अंडरवियर, तोहार ब्लाउज, हमार बंडी, हमार धोती, तोहार लुंगी, सब इकट्ठा कइ लिया। चला सारे पहाड़िया क्या टूट परी थी। वो हमरे भतीज, हमरे सारे बेटवा पदनुआ के मारे हैं, उनके चड्ढी में आग लगाई दी थी और सारे घर फूंक के वही मंडा भूज के खाई थी। बनवारी, जानो तोहार दिमाग चढ़ गया बा का? तोहार बुद्धि काम ना करती बा, तू एकदम बौराई गा। पहाड़िया घर फूंक के ओकर मंडा भूज के खाए ताय, ओकरे चड्ढी में आग लगावे ताय, हमरे चड्ढी बनियान, हमरे साया ब्लाउज, तोहरे धोती लुंगी का जरूरत बा? एक बोरिया मंडा और एक माचिस ले लिया थई, उतने में काम हो जाए। हाँ, हाँ दीदी, तू एकदम सही कहतिया। हम बढ़िया धनिया मिर्चा वाला एक पुड़िया नोनो पीस लिए थई, तब तो मंडवा खाए मजा आए। अरे खट तेरी सड़वैनी का। हम हुआ पहाड़िया के मारे के ताय प्लान बनवत हई। पहाड़िया ससुरऊ, उनकी मेहरारू का हम गदही बैठाए के, आइसक्रीम खवाए के, लौंडा वाला पैजामा पहनाए के पूरी बाजारी में घुमाई। वह हमरे सरहज, हमरे सार, हमरे मलकिन के भैया के बेटवा का दुई मुट्ठी चरक जाती, इतना मारे है, वही बदल लिए के बारे में हम सोचत हई। तो तोहरे दोनों बहनी का मजाक सूझत बा। अरे फुफ्फा, हमें लागत बा बुआ गुलगुला खाए के एकदम मताई गए हैं, भरुआ मिर्चा पाए के धराए गए हैं, वही सब भूल गए हैं कि पहाड़िया के मारे के बाय, पहाड़िया ससुर ओकरे ढोड़ी में हम गुच्ची बनाई, ओकरे चितरे हम फील्ड बनाए के मैच खेली। उ सार हमें इतना मारे बाय, मारत मारत तिरछा कई देहे बाय, हम सोझ ना हो पावत हई, वो खबरे ई सब ना देखात बाय। चुप रह पदरुआ, तो ज्यादा दिमाग ना लगाओ, हमें सब देखात बा, हमें सब सुनातो बा, हम ज्यादा दिमाग लगावत हई, दूर तक सोचत हई, हमका सोचे दे। अरिया मलकिन, सोच होई के हुआ त बतावा। पगौती कटऊ, कौनो हमार पेट छूट बा? हम झाड़े फिरे हई, जो सोचत हई, हम सोचत हई, दिमाग लगावत हई। अरे त काव सोचत यहाँ तू? कवन दिमाग लगावत यहाँ? पचई फियल, गोगा गाई बसंती के माई, लीपा पोती फर्स्ट क्लास, तोरे केतना दिमाग होई गा बाय? हे जीजा, दिमाग के चैलेंज ना किया, नहीं तब हम, हमार दीदी मिलके तोरे मुड़वा कुल भरवा बीन लियब, और जवन तू ए दिन खटिया पेशाब कह रहा है, पैजामा में कुल्ला कह रहा, वो का हम गाँव भर में बताई दियब। अरे नाही सड़वाइन नाही, तुहे ई सब बतावे के जरूरत ही ना है ना। हमरे मलकिन के दिमाग हुए या ना हुए, लेकिन हमरे सड़वैनिया के बहुत दिमाग बाय, बहुत दिमाग बा भैया। इतना दिमाग बाय कि पैजामा फाड़ के साया बनाई लिया था और ब्लाउजे का चड्ढी सिल दिया था। आर्या फुफ्फा, तू चड्ढी बाद में सिलाई लिया, हम तोरे ताई 90 रुपया के माचो कंपनी का अंडरवियर खरीद दियब, तू पहिन के ओका अमर होई जाबा। लेकिन पहिले पहाड़िया के मारे के ताई प्लान बनवा, ओके नमवा सुनी सुनी हमार दहिया ऐंठत बा, हमरे दहिया खुनवा झुरात चला जात बा। पगलू भैया, तोहरे मिर्गित ना होइया बा, तोहर दहिया ऐंठत चली जात बा। हाँ, हाँ, दीदी, हमहू को ऐसे लागत बा कि पगलुआ के मिर्गी होइया बा। अरे, हट तेरी सड़वैनी का। पदनुआ के मिर्गी आवे या ना आवे, लेकिन तोहरे दोनों जनी आपन मिर्गी दूर करा, अब पहाड़िया के मारे के तैयार होइ जा, हम चढ़ाई करे वाला हई। जीजा, हम एकदम तैयार हई। अगर तू हमें मौका दिया बा पहाड़ी के मारे के, तो पहाड़ी को थुथुनवा पकड़ के हम चढ़ बैठब दोनों बहिनी और उनका हुराई हुरब, हुराई हुरब, तो उनका पलारा बनाए दियब, फिर वो गोबरे बहावे काम आइए। अगर यस बात ही बात सड़वाइन तो चला। ठीक है जीजा, चला। हे नट पहलवान वीर बाबा, गदहा बाबा, कुकुरहा बाबा, पिलैया माई, हमका आशीर्वाद दिया। आज हम पहुँचते पहाड़िया के पकड़ चिरथुथनवा चढ़ी बैठी, ओके लोढ़ा लइके खून दी, ताकि भगवती काटा जिंदगी खटिए मूते, पंडोहे तक ना पहुँच पावे। मलकिन। का भाई, बहुत महान हा। मलकिन, हम तोहरे क्रोम वाला हई। हमें लागत बा हम टोटी और टाइल्स वाले लेटरिन में पहुँच गा हई। हमरे कुल्ला पेशाब कुछ लगती नाय ना, बड़ी मजा आवत बा। तोहरे कुल्ला पेशाब लगती नाय ना कि तू जानी नाय पावत हा? अरे नाही मलकिन, हमरे लगती नाय ना। तोहरे क्रोम वाले के बदिया हमार लघु और दीर्घ शंका एकदम गायब होई के बा। हाँ, अगर लाग हुए तो जाके आया कल्लम बाथरूम में, हमसे शर्माया ना, नहीं तू हमरे धोती में पेशाब कर मारा। तोहार आदत एकरे ताईं बहुत खराब बा। तू एकरे पहले कहू दा हमरे धोती में पेशाब के हा, हमारे कुल्ला के हा, तू खटमुतना मर्द हा। अरे जातियो मलकिन, जब खटमुतना मर्द रहन तब रहन, अब ना है हम, अब बाथरूम मुतना मर्द होई गई। अरे हट तेरी पहाड़िया के मेहरारू के साया में आग लगाए दी। का हो बनवारी, तू हमें मारे आया हा? नाही भगवती काटू, तोहार पूजा करे आए है, हसुआ और लाठी लइके। अरे ऊपर वाले तोहार थोड़ सोच रहे, निशाना थोड़ी गड़बड़ाएगा, नहीं तो आज अब्बा एकदम अंटन पे लाग रहा, तोहार फूट जात और ओकरे बाद तोहार सगरो मर्दानगी हेराई जात। हे, हे, इधरिया लखा, इधरिया लखा, ज्यादा मर्दानगी वाली बात ना करा, नहीं तब हम भुआई जाब और चढ़ी बैठब, सब जने खूब मार मारब, खूब मार मारब कि बिना जहांगीर भाग भाग जाबा हियां से। अरे तो तू मरबू तो का हम तोसे खड़ी होई के मरवाऊ? हम तुहे न मारी पाऊ? तू जहांगीर बात करती हा, अब्बे तोहरे मर्द का मोछिया ओछिया उखाड़ के उनके दहिया के रोवा रोवा बीन लियब, उनके लुंगिया उंगिया खोल के लोढ़ा लेके खून दियब। तो मैं हमें जानती हूँ ना, हम बनवारी पाड़े सड़वाइन होई। अरे त तू बनवारी पाड़े सड़वाइन हुआ, तो हमहू पहाड़ी पाड़े होई। अमहे तू हमें ना जानती हूँ, हम बात कही कि एकदम खर्रा, गोली चले चाहे छर्रा। बनवारी, तू का यार बाहर टुकुर टुकुर लखाता हा? मिर्गी वैया बा का तोहरे पकौती कटऊ? काहे ना निशाना लगा के मार के तट्टा न से पकौती काटे के फूट जाए, हमें से काहे छोट से पाई जाए? करे पहाड़िया, तोहरे मेहरारू का हम लौंडा वाला बुशर्ट पहनाए के, अपने साइकिल के डंडा बैठाए के पूरी बाजारी में टहराई, 5 रुपए के पान टी टाफी खवाई, 10 रुपया वाली मुरई खरीद के खवाई, ते काव चाहत हईस? हम तैका पकड़ के चढ़ी बैठी? हाँ, हाँ, चढ़ी बैठा। अब त पता चल जाए कि हमार केतना दम बाय। फूफा, अब तू बिल्कुल देर न करा, अपने पैजामा के नारा कसा कई के और यही बात पे चढ़ी बैठा। बच्चा पदनू, तू हमरे नारा के चिंता ना करा, हमरे पैजामा में लास्टिक लाग गए बाय। खा तेरी मौसी के मुरई खवाई। अरे भैया पहाड़ी, तोरे मेहरारू का हम रायगंज मेला वाली 5 रुपए वाली मुरई खवाई। अरे तोरे मौसी का मुरई खवाई, बाजारे टहराई। अरे दादा रे, अरे माई, अरे भैया पहाड़ी, तोरे मेहरारू का हम लौंडा वाला पैजामा पहनाई। अरे पहाड़ी, तोर मछिया हम 5 रुपए किलो बेच आई। अरे दादा रे, अरे माई रे, अरे रे रे भैया, ये लो। अरे तोरे मेहरारू का हम बिना बाजारी चौल पैजामा पहनाए टहराई। अरे दादा रे, अरे माई रे, अरे तोरे मेहरारू का हम बिना साइकिल के पूरा विश्व घुमाए लाई। अरे दादा रे, अरे माई रे, अरे दादा रे, अरे भौजी, अरे भौजी कुछ कह दिया इनका। अरे तुहे हम 5 रुपया वाली टाफी खवाउब। अरे भौजी, तुहे हम गाड़ी बैठा टहराउब। अरे बनवारी, तोरे मौसी का सारे हम गदही बैठाए के टिक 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 घुमाई। अरे भैया पहाड़ी, तोरे मौसी का हम चाँद देखाई। अरे भोजपुरी पिक्चर देखाई। छोड़ दे, छोड़ दे। जानो बनवारी करिए रे हुरा जात है का? भागा हियाँ से। अरे सारे पहाड़ी, तोहार हम फरुआ लेके बार बनाई, तोरे मौसी का हम ललकी गाजर खवाई, अगले डंडा बैठाए के पूरा रायगंज वाला मेला टहराई। अब तो छोड़ दिया। सूख के हो गए हैं छुहारे पिया, कुछ खाते नहीं है बेचारे पिया। चला मलकिन, जैसे पहाड़िया हमें हुरे बाय, बिना तेले पानी के, वैसे तुहैं हम मोटका मलकिन और पतरका सढ़ुआइन बिना तेले पानी के ना हुरेन, तो हमहू खटमुतना मर्द ना है।